बेदर्दी से प्यार का सहारा न मिला, सहारा न मिला, मेरा बिछड़ा यार हाँ दोबारा न मिला, बेदर्दी से प्यार का सहारा न मिला। अरे सुनो, खाना वाना खा लियो यार, चिंता विंता ना करो। अब जौन होए क होई, वो तो हाबे करी, का करी। हम तो कहेन कि तुम अपने घर वालेन से बताई दियो, अब नहीं बताए रही तो एमा हमार कौन गलती? नहीं, हमका बहुत याद आवत है, हमसे खाना नहीं खा जात, का करी? अब देखो, ये हमरे हुए वाले हस्बैंड, वो देख लई गे रहे काली तुमसे मिलत, देखो घर में ना फोन उन करके बताई दिए, हमका बड़ी टेंशन होई रही, का करी? अरे नाही, ऐसा कुछ बतइहैं बतइहैं ना भी, जानी नहीं कहू होई इनके गाँव वाँव का। नहीं, अम्मा जान जइहैं कि वहाँ मिल गई रहे तो बहुत परेशानी हुई उनका। फिर जनता है बहुत कसम धरवा दीन भी, का करी? एक काम ना करो कि हियाँ से हमका लइके निखारी के लइके चलो कहूँ। नाही, यह तो भाई ना होई। यह हम बता दी ना, शादी होई त अच्छेन से होई और नहीं तो ना होई भैया। तुम कर लियो अपन, जहाँ तुम्हार महतारी बाप कहत होए, इससे ज्यादा हम कुछ नहीं कर सकित। अपने घर मा तुमहिन बतइहो और रिश्ता लइके तुम्हारी माँ बाप अइहैं हमारे घर, अम्मा बप्पा, हमार अम्मा बप्पा तुम्हारे घरे ना जइहैं। एके माने तुम हमसे प्यार नहीं करतो? देखो यार, प्यार व्यार के बात अलग है, प्यार करित मगर एके माने थोड़े है कि घर मा अपने जौन है कि अपने घर वालेन के बात ना मानी। हमारे घर वाले पहिले, तुम बाद में। का करी, थरिया सामने धरी, अति नीक नीक सब्जी बनी, चटपटी चटपटी, आ बढ़िया बढ़िया दाली, हमसे खावे नहीं खा जात है। आ नहीं तो तुमका पता है, 8-10 रोटी तो हम खाइन जाइत है अति नीक नीक सब्जी से, मगर टेंशन के मारे कुछ नहीं नीक लागत है। का करियो, खाना वाना खाई लियो। हम तुम्हें चाहते हैं ऐसे, हम तुम्हें चाहते हैं ऐसे, मरने वाला कोई, हाँ, मरने वाला कोई जिंदगी चाहता हो जैसे, हम तुम्हें चाहते हैं ऐसे, हम तुम्हें चाहते हैं ऐसे। देखो, रोआओ वाओ ना, अब भाई, खाना वाना खा लियो, अब हम का कर सकित है? दिल तोड़ के न जाओ, मुख मोड़ के न जाओ, दिल तोड़ के न जाओ, मुख मोड़ के न जाओ, आप जैसा कहीं दिलबर न मिलेगा, कहीं दिलबर न मिलेगा। दिल तोड़ के न जाओ, मुख मोड़ के न जाओ। का करी, हम तुम्हारे बिना ना जी पाउबे, कहूँ बियाह होई तो। बहुत याद आई तुम्हारी। कही तो हमरे घरे चले आओ, अपने अम्मा बप्पा का लइके रिश्ता लगवाई दियो। का करी, बहुत प्यार करित। अरे बहिनी, आ यह तो शादी के लिए हाँ कर दिहिसी, हम जानी अपनी राजी से करिसी हाँ। अब का होई, यह तो अब वही का भुलाई नहीं पाइसी। का करी, हमका हियाँ से लई जाओ, चलो भागी चली, भाग के शादी लिव मैरिज कर लीन जाई। अब का होई, हमका बहुत टेंशन है कि बाद में का होई, हमार बियाह जबरदस्ती होई रहा, का करी? का करी बहिनी, हमका तो कुछ सुझत ही नहीं ना। अब का करी, यह पार वार का चक्कर बहुत झमेला वाला रहत बहिनी। ये लव वव कहू से ना हुआ, बेटीवन से होई जात, फिर आगे का चल के बहुत दिक्कत पड़त बहिनी। अब बहिनी, हमारी अम्मा अगर जान जाए कि यह जबरदस्ती हाँ करिसी, तो हमारी अम्मा कैसन मर जइहैं। का करी बहिनी, भैया और कौनो उपाय सुझवाओ, ई कसा का छोड़वाई इनका प्यार व्यार का चक्कर। वो लड़िका सही नहीं ना बहिनी, पता सब लगाई ली ना हम पज्जे। देखा, रोआओ वाओ ना, आ चलो फोन रखो, खाना वाना खाई लियो, अब कुछ नहीं हो सकत है। आ तुम अपन रत्ता देखो, हम अपन रत्ता देखी। तुमहू अपन शादी वादी कर लियो, अत्ते दिन तक का हमें तुम्हें साथे बदा रहा। अब वही के बाद भैया हमहू कहूँ अपन कर लिया अपन शादी ब्याह। लेकिन अतनी जल्दी तुम कसक हमका भुलाई सकत हो? कैसे ये भी तो कहत हो? अतने दिन से प्यार करित, 3-4 साल होइ गई, साथे पढ़ित, लिखित, साथे समोसा खाइत रहन, साथे जलेबा खाइत रहन, साथे चूरन खाइत रहन, साथे लंच बॉक्स में खाना खाइत रहन, साथे लॉलीपॉप खाइत रहन, साथे इमलियो खाइत रहन, सब कुछ खाइत रहन। और तुम अतनी जल्दी भुलाई गयो, ये भी तो ना करब। देखे बहिनी, अरे यह प्यार मा पागल है हमार गुटकी, ये समझ ही नहीं पावत कि वो लड़िका सही नहीं ना। अगर बहिनी यह बताओ, सच्चा प्यार करत हुआत तो वह तो एक बार अपने अम्मा पापा का लइके आ सकत रहा, मगर वह खाली बस इनसे रुपया खातिन प्यार करिस। खूब पैसा लइ लइ जाती रही बहिनी, और स्कूल में यहाँ उड़ौती रही, अब बस वह यही का पैसन से वह चाटत पोंछत रहा। यही लिए बहिनी भैया देखो, कतनी आसानी से कहत कि चलो तुम अपन रत्ता देखो, आ हम अपन रत्ता देखी। अगर कहू सच्चा प्यार करत होई, ते भी तो कही बहिनी। आ दूसर बात यह बहिनी, सीटल वीटल अबे भवा नहीं कहूँ, कौनो जूब वूब करत नहीं, कसा कर दे एके साथे बियाह। हमसे खाना नहीं खाई जात, का करी? अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का। हमें नहीं पता रहा कि तुम हमका इतना बड़ा धोखा दिया हो। मनी एक मिनट में कह दिया तुम अपन रत्ता देखा, हम अपन रत्ता देखी। यह बस तुम्हारा प्यार रहा। तो का करी यार, हमका जितना कोशिश करे के रहा कर ली ना, अउ का कही फिरी। अब वैसे भी तुम अतनी मोटी माटी रही, कहा हम तुमसे प्यारे करेन, यह बहुत बड़ी बात है। नहीं तुमका सब लड़िका पसंद तो नहीं करत है। मने हम तुमका पसंद ही नहीं रहन, तो काहे लिए हमसे प्यार करे जब पसंद ही नहीं रहन तो? इतना बड़ा धोखा, तो मने काहे प्यार करियो? हम तुमका पसंद नहीं रहन तो, अतनी मोटी रहन, हम जाने कि तुम हमका बहुत पसंद करत हो। देखा बहिनी, देखा, असलियत लौंडवा का सामने ना आ गए। अब बस बहिनी, कौनी तना यही का समझा ले जाई। बहिनी, यही में कल्याण है। अब साफ साफ तो पता चलिन गए कि लड़िकवा धोखा दे रहा। मगर जनतुआ बहिनी भैया हो रे, बिटिया अगर दिल लगा लेती एक बार तो पगला ही जाती है, उनका समझाऊ बड़ा मुश्किल हो जाता। चलो ठीक, ठीक है, जितना बड़ा धोखा हमारे साथे दिहो, पता तो चली गवा कि तुम बहुत धोखेबाज इंसान हो। चलो अच्छा, फोन रखो, हमरे लगे टाइम नहीं, हमका कहूँ जाए का है। चलो ठीक है, रखो, हमारा नंबर डिलीट कर दियो, जब तुमका हम पसंद नहीं तो। इतना बड़ा धोखा। समझ गई गुटका, अब तो समझ गई वो लौंडा के बारे में। अरे इतना समझावत समझावत हम पंचे थकी गए ना। हाँ दीदी, समझ गए ना, समझ गए दीदी हो, मगर का करी दीदी, बहुत प्यार करी तो वैसे समझ गए ना, बहुत धोखेबाज लड़िका निकरी गवा, मगर हम भुलाई ना पउबे दीदी। गुटका, तुमका भूले का परी, अब भूल के आगे बढ़ो, अब वही भूल जाओ। आ तुमसे कहेन न है कि घर से बाहर कदम न रख्यो, मगर तुम मिले गई रहे। का करी दीदी, हमका माफ कर दियो। अब्बा अगर अम्मा जानी जाए, अब बम्बई वाली दीदी जाने, जीजा जाने, आ तुम्हें बनवारी जीजा जाने, तो का होई? का होई कह के नाक लिहाज सब कुल धोई के पी गयो। अतना समझावे के बाद ही समझ में नहीं आई। जौन लड़िका हम पर से प्रसंग करेन, बप्पा प्रसंग करिन, अम्मा सब जनिन का प्रसंग है, दीदी हुनके सब जनिन का प्रसंग है। आ घर दुआर नीक है, 5-6 बीघा खेती, अकेल लड़िका, आ वही के साथे बियाह करो, सेटल होई जाओ। अब जैसे कहिया दीदी वैसे करबे, जौन कहिया वह करबे दीदी हो। बस दीदी कुछ दिन का टाइम चाहिए भुलावे का, अब भुला तो न पउबे तनी जल्दी दीदी हो। अरे भूल जाओ कमीना कहिया, वो बहुत कमीना इंसान है जौन लौंडा रहा, बहुत कमीना। तुमसे रुपया ले ले स्कूल में उड़ाइस, खाइस, चूसिस बस, तुमसे प्यार व्यार नहीं करत वो। देखो कहिन दिहिस कि तुम अतनी मोटी रही, तुमका कौनो लड़िका नहीं पसंद रहा, प्रसंग करत रहा, एहसास जताइन दिहिस। जैसे लागत प्यार नहीं, एहसान करत रहा, एहसान। देखा हमें काल वीडियो में यहाँ कौनो भैया ही का दोनों बहिनी अही। कमेंट करिन ना है, कहिन ना है कि वो लड़िका बहुत नीक नहीं ना, धोखेबाज लड़िका है। अब आप लोग भैया होरे राय दियो कि आगे इनका का करे चाहिए, सलाह दियो, इन्हें समझे। ए प्यार व्यार के चक्कर में यहाँ बहिनी भैया होरे पड़े के ना चाहिए खातिर। उनका समझ जा, देखा वीडियोवा में यहाँ भी कमेंट आई है कि वो लड़िका धोखेबाज है। मने वीडियो देख के समझ गए। आ तुम रोज बतलातू, फोन पर बात करतू, मिले जातू है, आ 3-4 साल से बतौतू, यारी दोस्ती रही, आ तुमका समझे में नहीं आवा कि लड़िका नीक है कि धोखेबाज है। ओका एक बार में यहाँ पंचे होए तो दिमाग का पढ़ी लाई। मगर अबे तुम्हरे अतना दिमाग नहीं ना। अरे गुटका, दुनिया देखे हम, दुनिया चरा ली ना हम। हमसे सीखो, अपन जिंदगी संवारो, भूल जाओ। आ सुनो, या बात हियाँ तक का रहे चाहिए, दोबारा कौनो वो अपन ना हुए बात। हाँ, समझ गई? अब देखो, पंडित जी का आज बोला, पतरा बिचरवावे खातिर। तुम्हार शादी अपन जौन है, अम्मा कहती कि जब टाइम मिले अपन पतरा बिचरवाए के जल्दी से जल्दी करवाए दियो। हम जाइत है, खाना वाना खा लियो, नहीं छोटका होरी आ जाइहैं हमारी देवरानी दोनों, तो का कहिहैं उनका पता ना चलक चाही कौनो बात। हाँ दीदी, खाई लिया बे, जाओ जाओ दीदी, कहू के ना पता चली दीदी हो। कैसे रोई दीदी, कैसे? बस एक तुमहिन तो हो कि तुमहिन से परेशानी बताए लई जाइत है। और कैसे रोई? समझित तुम्हार दर्द, समझित गुटका, मगर का करी, हमहू मजबूर है ना गुटका। बनवारी जीजा से तुम्हरे वह लड़का के बारे में खूब पता लगवावा गा, ना तो वही के घर दुआर नीक, ना तो खेती पाती, परवा बिसवा नहीं सुना। आ लफंडर लड़का है, गाँवा के मनई बताए दीन, तबे भागी आए तुम्हें जीजा, कहिन कि वैसे के साथे बियाह न करो, अंते कहूँ करो। मगर तुम कहू के बात नहीं मानियो। माफ कर दियो दीदी, जीजा से माफी मांगित है। अब हम वही के बारे में नाम न लेबे दीदी हो। चली बहिनी, चारा पानी करे के करवाए ले जाए, बापे लोग कमेंट करके समझाई दियो। इन्हन कहीं अपन कमेंट अमेंट पढ़वाई दिया बे, अपन जौन है समझ बूझी जइहैं, जौन जौन राय हुए आप लोग लिख के दियो, खुदे समझ जइहैं कि प्यार में धोखा मिलत तो कहीं भी तो अपने आप का सिचुएशन संभारे के पड़त।